छिनराई बतियाया ना, पहिले बताई देत ही। हाँ? देखा तो साहब। लाइन में रहा भैया, लाइन में रहा। अब हम भर्ती कैंसिल कर देब। चली जल्दी जल्दी, धान के निरवाई के भर्ती चालू बाटे। अब हुआँ भीड़ हो जाए, जगह न मिले हमका। ए दादा, ए, रुका, रुका, रुका। का हो रे? कहाँ जाता है? तोसी का मतलब हम कहाँ जाते हैं? अरे यार, बताई दे। अरे जा यहाँ से। हाँ, जा। गाँव वाला, धान निराव भर्ती चालू बा। अरे बाप रे बाप, धान निराव भर्ती चालू है, चली जल्दी से हमहू दौड़ के, नाहीं तो हुआँ बहुत भीड़ लग जाए। गाँव वाला, धान निराव भर्ती चालू बा। का धान निराव वाली भर्ती? महू जाता ही। अकेला ही भागी जात हू, हमका नाहीं बताऊ है। का सुनू ना का तू? सुने हता हुआ आवा। पीछे हट। हट जा। धान निरावक भर्ती चालू बा हो गाँव वाले। भीड़ न होई होई हुआँ। हे, हे, बुढ़वा ना दिगाड़े, रुक यहीं। साहब, साहब, धान के निरोए हमार भर्ती लइला। साहब, हमरो भर्ती कइले। साहब, हमार भर्ती लइला। हे साहेब, हमार भर्ती करा, इनकर से भर्ती जिन करा। अरे साहब, इनके छोड़ा, हम बूढ़ पुरानी, हमार लइले पहिले भर्ती। चुप, चुप, चुप रहो। चुप। ए, का? एक काम कर, लाइन लगवाओ। लाइन चला। साहब, हमका ले लगाओ पहिले। चुप रहा। लाइन में लगा। लाइन लग गई? हाँ साहब। देखा, जब कौनो चीज भर्ती होता ना, ओकर तौर तरीका, नियम कानून होता है। ई ना कि भर्ती हमार साहब ले ले, भर्ती हमार ले ले साहब, भर्ती हमार ले ले साहब। एकदम तो सही जान पर तो मच्छी बाजार लगाया है। आराम से कौनो चीज होती है, ठीक बा? शांति से, हाँ? लाइन से पारी क पारा आवत जा, ठीक बा? चल बतावा। साहब, हमार धान के निरोही में भर्ती लेल, हमार बहुत बड़ी मजबूरी है और इतना ही ना है, हम धान ना 10 साल से निरावत है, बहुत बड़ा एक्सपीरियंस है। इतना अच्छा तोहार धान निराव, इतना अच्छा धान निराव कि तोहे का बताई, तू सोचबा कि हाँ, कौन धान निरावे वाली आए बा। खेते के साथ साथ तोहार धानो साफ कई देब। हाँ, का कहू? मतलब कि धान के साथ साथ एकदम से घास एकदम सफा चट्ट कई ना हो। मतलब बढ़िया निराई लेत हो? बहुत बढ़िया निराई थी, बेहतरीन। और तोहार का समस्या बा? साहब, हमार समस्या इहे है, हम धान एह बरे निरावे चाहत है कि हमरे बॉयफ्रेंड के मोबाइल में रिचार्ज करावे का, रिचार्ज खतम बा। इहो कौनो समस्या है? बहुत बड़ी समस्या है। चला ठीक बा, रोवा ना यार, आवा। ठीक बा। चुप रहा है, चुप, चुप। भोंगा ना चुकावा, ठीक बा? भोंगा ना गावा, चुप रहो। बताओ। साहब, हमरे भर्ती के कह लेता, हमरे मेहरारू के मेकअप पूरा खतम होइ गई बाटे, एकदम बिलार जैसे लागत बा, नाय निक लागत बा। चला ठीक बा यार, चला। ठीक बा। जा। साहब, हमार भर्ती लइला, हमरे बहिनी के बेटवा गोद भराई, हमका लहंगा लेके 10,000 के, लइला भर्ती साहब हमार। चुप रहा, चुप रहा। ए, तू का मलकिन बनी हो? का कहे सुना? तोहका कहत है। तोहका? हमें? हाँ, उठा। ठीक बा साहब। उठ, घर जाओ, आ रहो। हाँ। यहाँ इन कलेक्टर बनाए। नाहीं, गोड़ो पिराई लागत है, दूर से आवत ही। तो तब का निरावे आई हो? अरे निराव तो बहुत अच्छा। हाँ, हाँ। चुपचाप। ठीक बा। हाँ, ठीक बा। साहब, भर्ती ले लो हमार। चला ठीक, ले ले तोहार। तोहका कौन समस्या बा? 10,000 की लहंगा लेके आए। 10,000 की लहंगा? हाँ। 1000-2000 में हो जाए? नहीं साहब, अच्छा वाला ले। अरे तो धान निराई का तोहका लॉटरी लग जाए का? धान निरवाई 300 रुपया मिले एक दिन के बस। कैले साहब। चला ठीक, जाओ हर जाए। तू बतावा। साहब, हमार भर्ती कैले जानता, हमरे छोट छोट बहुत लड़कियां हैं, खाई पिए के हमरे घरे कुछ बा ना। इनकर से का, केहू मेहरारू के मेकअप लेता है, केहू जौन है रिचार्ज कराओ, केहू के लहंगा चाहिए। साहब, हमका कुछ न चाहिए, हमका खाली दुई वक्त के रोटी चाहिए। तोहरे बाती में ईमानदारी लागत है, तोहर जौन है भर्ती हम पहले टिक कर देता ही। हाँ साहेब। तोहर क्लियर है भर्ती। जा बाहर जा। अरे साहब, हम सबका बहर एक बिया फोरी। चुप रहा, चुप रहा। हमरा सबके लिखा ही लगे टिक मारा। रुका, बात करता ही ना। चलो ठीक बा। बताओ तोहर का समस्या है? साहेब, हमार दुई मजबूरी है। बोला। पहले तो ई धोती से हम तंग आइ गया, हमके लेके जींस के पैंट। अरे, 80 साल के बुढ़वा हो गया, जींस पहनबे? अरे साहेब, देख ले यार। का देखी? ये देखा, जवान है बे। जवान ना कुल यहाँ चाम लटक के बा देखत ही। अब ये पिछवाड़ा भारी होइ गई बा, हर चीज तोहार देखते कुल हिले डोले लाग बा। साहेब, दूसर की ना सुना। हाँ, बतावा। हमार गांजा चुक गए, हम बिना गांजा के रही नहीं पावत है साहेब। अरे, तोहार बहुत बड़ी मजबूरी है। बिल्कुल। गांजा भी नहीं आई है। हाँ। चला ठीक, बाहर जाए। जाई? हाँ, जा बाहर जा। अब देखा, तोहार संग ना जवन है, हम रजिस्ट्रेशन करब, ठीक बा, तोहार से के। ए, हीरोइन ना बना। ठीक बा। तोहार से के रजिस्ट्रेशन करब, पारी पारा आए के, आपन तोका से के नाम बताए के, आपन से के एंट्री कराए के, तोका से के यहाँ चला जाए के है। ठीक बा? अब ए रमझल्ली, हाँ। हाँ, हाँ। चला। ए, तैयार हो। हाँ, बोला। तैयार खड़ा हो। हे, लाइन में खड़ा होवा। ए, लाइन में, लाइन में हो। रुक जा। नाम लिखे के है ना? अब हम मार दे भगाई हम, नहीं। लड़की भर्ती हो जाए। नहीं साहब। नहीं साहब। तो हमरा जैसा सफाचट केउ खेतो ना कइ पाए। वहन मार साफ दिखाता हूँ। साहब, ये कुछ ना कइ पाई, खाली वो लटका झटका मारी ही। हाँ, ठीक बा, ठीक बा। चला, अपन नाम बतावा। उर्मिला देवी। उर्मिला देवी? हाँ। डैश। रुक जा, के है एकर मालिक भर्ती वाला? आप। तो फिर? ठीक बा। तू हमका सिखाबू? नहीं साहब। नहीं साहब। नहीं, डैश नहीं लगा रही है। चुप रहा, कौनो बात करता ही, तू अमुन जरूर अड़ेंगा लगावत हूँ। तोहार नाम नोट होबे, ठीक बा? बाहर जा, जा बाहर जा। अब तू अपन नाम बतावा। घेर्राऊ प्रसाद। घेर्राऊ प्रसाद? हाँ। एकर स्पेलिंग बोले तो। लिखे। हमरे स्पेलिंग ना आवत। लिखे। हाँ। N। N? हाँ। N। Y। Y। Z। Z। हाँ। घेर्राऊ प्रसाद होइए? हाँ। चला ठीक, बाहर जा तू। हाँ। डैश मारा। अब हम टोंक डैश मार दे। लाइन खड़ी हो। लाइन में। हट। तू बताओ अपन नाम। चंपा कली। चंपा कली। तोहार नाम ऐड कर दिया ही। और तुम्हें थोड़ा सुंदर बाटू, तू अपन एक है ना बड़ी फोटो दे दू। ठीक है। हाँ, तू अच्छी लागत हो हमका। तोका ना स्पेशल व्यवस्था देब, इनका से है ना नौकर बनावे सब धान नहीं रही, और तू ना सुपरवाइजर बनबू। ठीक है। हाँ, चला जा बाहर जा। छिनराई बतियाया ना, पहिले बताई देत ही। हाँ? देखा था साहब? लाइन में रहा भैया, लाइन में रहा। अब हम भर्ती कैंसिल कर देब। तू अपन नाम बतावा। हमार नाम साहेब है चमकना देवी। चमकना? कैसे चमकता हूँ बाटू? तोहार एंट्री कर दे, ठीक बा? ठीक बा। तू पुरनिया लागत हऊ, धान वान बढ़िया निरबू ना? हाँ, हाँ, एकदम जान ला साहेब कि हम इहे कुल कामे करी थे खेती बाड़ी वाला। चला ठीक बा। हाँ। तोहार जो है ना, हम काम देखब, अगर तोहार काम बढ़िया रहे, तोहार ओवर टाइम लगा देब। ठीक बा साहेब, तब पैसो ज्यादा रहे ना? हाँ, बाहर जा, बाहर जा। हली आवा मोहनम, हली आवा, हली जा। नाम बताओ अपन। खुरचू राम। खुरचू राम। हाँ। होई तोहार एंट्री। होई गया? बाहर जा। अरे, हाँ। ये आओ। भूख लाग गई। साहब, हमहू सबके खियाई, भूख लगा बा। अबे हम काम करते ही, जब तू से काम करबा, तब तोके सब मिले। कुछ अच्छा? हाँ, तो आइटम मिले, आइटम। अरे साहेब, खेतवा दिखा, हम निराई चली तब तक। चुप रहा, पहले सुन लेबा बात। अब एकर काम खत्म, रुक जा। सांस न ले देबा। खाए रहा। एकदम मारता मुंह भर देता है। एकर काम खत्म बा। अब देखा, तोका सब बता दही। रुक जा, ए, रुक जा, रुक जा, देवी जी। देखा, तोका से के सवेरे 9 बजे आवे के है, ठीक बा? और शाम 5 बजे जाए के है, मतलब 9 से 5 ड्यूटी है। क्लियर? ठीक साहब। ई कौन निरावन होत है? बात सुन ला पहले। हाँ। 9 से 5 ड्यूटी आए और तोका से के ओकरे बदले में 300 रुपया मिले एक दिन के। क्लियर? चाहे 300 रुपया ले जाया, चाहे 20 किलो गेहूं ले जाया। साहेब, हमका तो 200 दे है राजू। हाँ। हाँ। चला ठीक बा। बेवड़ा है यार, तोहका का पता? चुप रहा, चुप रहा। बात सुने ले पहले, का समझावत है? का बताओ, का समझाए? उहई, चाहे गेहूं लेल, चाहे पैसा। हाँ। 9 से 5 ड्यूटी करे के बा, ओकरे बदले में 300 रुपया मिले, चाहे 20 किलो गेहूं ले जाए। और नहीं, तोका पैसा लेब। पैसे लेबू? हाँ। और तोका से दोपहरे ना, दोपहरे तोका से खेरमटाव मिले। क्लियर? खेरमटाव में कुछ भी रहे। साहब, हम तो तोहर खाली टैया लेबई। हाँ? हाँ? तोका से का चाही? लावा चाही, ठोर्रा चाही, पापड़ चाही, चिप्स चाही, समोसा, जलेबी, गुलाब जामुन, चाउमीन, का चाही? राइस। अरे साहेब, हमका चाही गांजा। हमका चाही चाउमीन। हमें चाही क्वार्टर। चला ठीक भाई, व्यवस्था करे तोहार से के। लिख ला सबके नोट कर ला, भूल जाबा, लिख ला। हाँ, तोका का चाहिए, रुका, आपन बतावा। हमें राइस चावल। राइस? हाँ। एक्कै चीज बोला तो राइस चावल। अरे उहै राइस चावल। हाँ, राइस तोहार लिख ले। हाँ, मलाई मार के। हाँ, तोरे आगे नाम के लिख ले। तोहार 2 नंबर। बंटी बबली। ई का बा? बंटी बबली जाबा ना ठेका पे मिले इतनी बड़ी। अच्छा, दारू? हाँ। हाँ, तोहार लिख ले दारू। और 3 नंबर वाले हो, तोहार? हमका चाउमीन। चाउमीन तोहार लिख ले। तोहार और 4 नंबर? साहेब, हमरे लड़कियन के खाना दइ दिहे बस। तू ना खाबू? नहीं, हमें दइ दिहे, हम लइके चली जाब घरे, हमार लड़कियन खाइ लेंगे। चला ठीक बा, खाना लिख ले। ए, ऐसे ही करत हिन, दूसरों के घरे जात हिन ना। हाँ। तो ऐसे करत हिन, खइही ना, गठियाइ लेत हिन। तोहार गांजा? गांजा। चला ठीक, गांजा लिख ले। के चिलम चाही? 25 ठे। चला ठीक बा, देखा, खियाओ रे, खियाओ। साहब, एक बिनती और बा। हाँ। उ जानता, हम धनवा निराई थी, बड़ा घाम लागत, ये चश्मवा दइ दे बस। हे, अब साहेब है हम। देखा, तोहार से ये काम खतम बा। हाँ। अब चला तो वैसे कि अपन जौन खेत बा, तो ओकरे दिखाई देई, तो सब ओका समझ ले जा। एक बार तो सब प्रैक्टिकल कर ले, ठीक बा? हाँ साहेब। हाँ, चला। चला। हाँ। चला, आगे, आगे चला। हाँ, चला। आओ, आओ। आवा जा। देखा, ई जौन पूरा धान दिखात बा ना, जहाँ तक तोहार से के निगाह जाए, हुआँ तक पूरा 52 बीघा अपना यहाँ देखा। ऐसे, ऐसे, ऐसे ना, पूरा ही अपना यहाँ है, ठीक बा? ठीक बा। हाँ, तोका से कहीं निरावे के है। क्लियर? हाँ। 3 महीना लागे निरावे में। अरे, तब तक तो धान पाक के फूट जाए। चाहे पाक के फूट जाए, चाहे झर जाए, समझे कि ना? इतना भारी खेत दिखाई देता, तो टाइम लागे कि ना लागे? चला ठीक है, और बात सुना। हाँ। एक्कौ धान न टूटे पावे, न एक्कौ घास बचाई पावे। अच्छा, ठीक बा। हाँ, एकदम क्लियर, एकदम साफ सुथरा। अब पैसा हर हर 1 रुपया होई ना पावे, बताई देता ही। अरे, मिल जाए। और सुना, अंदर हला, अंदर हला, खेते में जा। मेरे पास यहाँ भैया। का जाए दे, तोहार खबर ले ही ए लड़के, ए, चुप। का? कुछ ना। देखा, तोहार से जो नाश्ता पानी से लिखवाए बाटा, ओका हम लेके आवत है, ठीक बा? ठीक बा। हाँ। चाउमीन। हाँ, ठीक है, आई। बंटी बबली। अरे, ठीक है भाई। साहब, गांजा। भैया, हमरे याद बा, सबके याद है। अब तोहरा कुछ बा? हाँ, चाउमीन बाटे, ओकरे बाद में राइस चावल बाटे, चाउमीन अलग से लगाई दे। तोहार चाउमीन हम ना लिखे रहे, ठीक बा? तोहार राइस चावल है। अबहीं हमर मन कह दे चाउमीन खाए के दुल्हनिया सुन के। एक चीज मिले, जौन लिखे हुए मिले। चलो ठीक बा, राइस चावल। चखनवा लेता है। तोहार का हुआ है? साहेब हो, हाँ। हम ऐसे ना निराउब, जानता है, इसबे उड़ा बुड़ा निरावत हन। हम जितना निराउब अपना उतना अलगाए रहबई। देखा, तू सब ना पाँती लगाए के लाइन से हाँ। निरावत जाया और अपन अपन जे जे जहाँ निरावत जाए ना, हुआँ जौन है अपन चिन्हा लगाए रहे। ठीक बा, ठीक। क्लियर है? हाँ। और देखा, अगर सर अच्छे आड़ी मस्ती करबा, हमार लड़के भाई, हमार सुपरवाइजर है। सर, ई तोहार बेटवा या? बेटवा नहीं, सुपरवाइजर है। अच्छा, हम सोचता बेटवा है। हाँ, तो ये देखे रहे, तो देखे रहे, हाँ? ठीक बा। हाँ, अच्छे से निरावे, अगर रच्चो को बदमाशी कराए, केहू यार वार भागे, हमका बताए। हे, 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 ये खुरपवा डाके भाई मुँह में ना निकाल ला, जौन हुआँ भागी जाती है। ए दादा, ए। लाइन में ला। लाइन में आवा, लाइन में आवा। लाइन में आवा। तू आवा। लाइन में। बोलू जिन तू। ए। तू बोलू जिन ढेर। ए, चुप रहो, चुप। हे, लड़म तेजी बस ए। लाली लगाई के। ए, चुप। हाँ, ठीक बा सर। देख, ते लिखे रहे, हम और नाश्ता लेके, हाँ? ठीक बा। हाँ, चला, लग जा, जा। निराओ अच्छे से, बढ़िया निराओ। साहेब गजवा ले लिया हो। अरे मम्मी हो, अरे, बढ़िया अरे सारे, ये रखवारी करे आई जा तू। रखवारी करबा तू। ऐसना मारी, अरे हिया, हिया, हिया। निहुर दे, निहुर, निहुर तो। भाग सारे, भाग। भाग सारे। भाग। रखवारी करे आई है बुजुर्ग सार। हे, हम तो जाते आराम करे, तुसे मरा ही। हाँ, केहुआ नाई। चलते हम आराम करब। ये बूढ़ा हे, चला हो गए नाश्ता पानी ले, चला अपना सब जने एक नींद ले लेवा जाई। जा, जा, तू नींद मारा। तू ना चलबू? नाही, जा। तू ही ऊपर पारा मारा। अच्छी हो देखा, ई का हुआ? एन्ने सोवत हा। ए, उठ रे। उठ। उठ जा। उठ, उठ, उठ। दौड़, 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 दौड़। एक उठा, एक उठा। ये बतावा, तू सब धान निरावे के बराते आया है? साहेब, थक गए, पूरे निराए ही नहीं। ए, हियाँ आवा, यार आवा, यार आवा। ए, मलकिन आई है। बात सुना है। हाँ। तू सब आया सोवे जैसे यहाँ पर तो बारात घर आई। हाँ। निरा क्या रखे हैं हमसे? का रखे हो? घास। तू रखे हो? हाँ। देखा, के निरावत बा, के ना निरावत बा, ओका अपने आँखी से हम देखे, ठीक बा? अब बात सुना, ई जौन निराय निराय फेंकब ना, का ये फेंके हैं। ई बतावा, ईमानदारी से साफ सुथरा बात बताऊ, के निरायस एका? साहेब, बताई तोहका हम सही बात? हाँ। जौन तोहरे एक छोट के लड़कवा रहा ना, हाँ। ओका ये चारों जने मिल के इतना मारेन, इतना मारेन, ओका मार के भगाइ देत गएन। और ऐसे रच्चो खेत ना निरायन, जैसे ही आप गएन हो, वैसे ये सभे आइ के तुरंत ही ओलर जात गएन हैं। का बात करता और हो? जितना खेत निराए, यही कुल हम झूठ बोलती हैं, हमसे कुछ ना, गरियावत रहनु हमका। बात सुना, के झूठ बोलत बा, के सही बोलत बा, ओका हमरे आँखी से दिखात बा, हम आन्हर ना हो, ठीक बा? साहेब, तू हमका हमार दे दे गजवा, हम जाई। कहाँ जाबा? अपने घरे जाब हम। अरे अब भाई, तोका हम बड़का गांजा पिया देब, ठीक बा? हाँ? बोल दे। चौमिनिया। चुप। चुप हो जा। बात सुना, तू शायद सोवा था, यहाँ सोफा लगाया है, ये बेचारे पुरनिया निरावत हैं। यार, कम से कम तू लिहाज करा, लाज करा, 85 साल क होइ गया है, लेकिन गांड ऊपर कइ सोवा था। लाज सहूर बा रच्चो। साहेब, हमार वैसे आदतिये ही है। बात सुना, देखा, तू सब इंटरव्यू में, ट्रायल में फेल आ, ठीक बा? तोहर से काम नाहीं बे, अब तू सब कल से ना आया, ठीक बा? हम पास है। चाहे एक चांस दे दे बस। ए, चुप। लहंगा लेके। लहंगा ना लेके, अगर लहंगा तोर से लेके होत, तो अगर टेंशन होत, तो सही सोता ना, काम करता, ठीक बा? एक काम कर, उससे निकला, निकला, भागा, जा, दिखाई नहीं पड़ा। तू जानता हो, तोहन बढ़िया काम के हो, ईमानदारी के साथ तू निराय बाटू, ला तू पकड़ा नाश्ता, एक अपने घरे ले जाओ, लड़कियन खियाई दो। हाँ साहेब। और तू पास हो, ठीक बा? ठीक। तोहार नाम नोट कर लेते ही, और तोहार जो है बिहान पासबुक ले आओ और खाता नंबर, ठीक बा? अरे। तोहार लिंक कइ देब, तोहार समय समय पगार दे जाब, तू अपन आके निराव, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, तू जा। हाँ, जा। अब हमरे मनई के मार के भगा देने सब, पता नहीं कहाँ बेचारा चला गया, जाइए ओका हेरी अब। कहाँ गए रे? मंगरुआ, सुपरवाइजर, कहाँ गए रे?